बियाह होइ गयन है, त अपने मन मर्जी जवन जियरा कही तवन बनाइब खाब। ई सब हरी साग सब्जी खाए खाए के जिउ गा है कचाए। अब सोचित है एका ना बनाइब, दिन का बनाइब मटर पनीर, मटर मशरूम, इहे कुल बनाइब। और संझा के बेरी, हे बहिनी, कहियो मुर्गा, कहियो गोस, कहियो मछरी, कहियो अंडा। अरे हमार तो अब चानी चानी है। अब हाँ बहिनी, अम्मा ना कहत बाय ना कि मटर पनीरियो बनाए डारी, पनीरिया का ऑर्डर दे दिहन बा, अउतै होई अउतै। बनवारी के दुलहिन, अरे वाह बनवारी के दुलहिन। अहि रे मोरी मैया, ई के हम्मा गोहरावत बा? ई तो हम्मा जान पड़त बा, सबेरे क अम्मा हुआ, सबेरे क अम्मा। हाँ अम्मा, आओ, आओ, इहाँ बैठी बाटी हम, आओ। हाँ काकी, कहा, कौने में ऊपर आए परिउ काकी, आज गरीबे के झपड़िया में देखाए परिउ है। अरे हे बनवारी के दुलहिन, अइसन काहे कहत हो? गरीब न अमीर, अब बाँट लिहु है, अलगे के चलगा खात हो, तब इहे कहबो, हैं? हम कौनो काम से आएन ना कि चली कुछ ले आई, हमें जरूरत रहा, तो अमीर और गरीब निहारे लागी, अब कहत है नाहीं बनत है। ए काकी ना बताओ रे, हम ऐसे कहत रहे, तो बताओ कौना काम में आए हो काकी? ए बहिनी, हमार चार ठो मरचा हुआ त दे देतू, जात हन खाब खाए, त हमरे तीत बनते नाहीं है, त तनी मिर्चवा रहत है त चार कवर खाए लीत है वही से। ए काकी, कुल चीज लई जाओ हमार काकी, बाकी मरचा ना लई जाओ, मरचा ना लई जाओ काकी। सब कहत है ना कि मरचा देहे लेहे से तिताई बाढ़ जात है हमार काकी, तो मरचवा ना लई जाती तो बहुत नीक रहा। अरे अच्छा ना दे, मरचा ना दे, तो हमें एक कटोरी चीनिया दे दे। अरे दादा, मरचा लई जाब तो तिताई बाढ़ी, और चीनिया लई जाब तो मिठाई बाढ़ी, ये तो हमरा तोरा बना रही। अहि रे मोरी मैया, तूने मारा बहाना मारन कि मिर्चा ना देई, अब का करी, चीनी मांगत ये बुढ़िया। अरे हमार काकी, अब हम तुहसे का बताई, कलिया हम डब्बवा में धई के चिनिया सुआई गयन काकी हो, आउ डब्बवा में बिल कई दिहिन चुटिया। अरे हमार काकी, जय चीनी जय चूटी, आउ जय चूटी जय चीनी उठाए ले गइन हमार काकी। एक चीनी ना बचा डब्बवा में, एक चीनी, मने एक दाना चीनी ना बचा। ए बहिनी, कहूँ ई मोटकी पतोहिया बहाना तो नाहीं मारत ही बा? हमें तो लागत बा, पक्का बहाना करत ही, पक्का बहाना। हाँ तो काकी बताओ, और कौनो सेवा संगी रहा तहार कइ सकी तो कइ दी। काकी हो, बोला, बोलो काकी। ए बच्चा, दुइ ठो रोटी बनाए होतिउ तो दइ देतिउ ना, तो भेली रखे हन वही से खाए लीत। बात का है ना कि दलिया भतवा मिर्चवा से खाए पाइत है, तो मिर्चवा नाहीं दिहिउ, तो दुइ ठो रोटिये दइ दियो, भेलिया से खाए ली अब। अहि रे हमार मैया रे मोरी महतरिया, अब हम का करी? ये हमार काकी हो, कहे के नाई चाही, अब्बा कहबो कि बस मोटकी पतोहिया बहाना करत ही, बाकी काकी हो सही सही बताइत बा। आज 8 रोज होइ गए, 8 रोज होइ गए हम नहाएन नाई काकी, और रोटिया तो बनाए हन, तो नहा वहा बनाए होइत काकी हो तो तुहें दइ दीत। अब बूढ़ पुरनिया मनई का वैसे का छुआछूत वाला खवाई। अरे अच्छा बहिनी, नाई बाटे कौनो चीजिया त चलित बा अपने घरे बहिनी। हाँ काकी ठीक बा, चलो चलो काकी हमार, बाकी फिर आओ काकी, आयो तो कुछ हमार खातिर ले आओ काकी हो। ठीक बा बहिनी, ठीक बा, तो तोहे खातिर कुछ ना कुछ हरदम ले आवा करब। हे बहिनी दीदी, एतना चालाक मेहरारू हम कहूँ देखे नोखे नाई। केतना यह मोटकी, एतना यह मोटकी का का नियति है जानती हो? एकर नियति बा कि हमरे खिया अइबो त काव काव लइबो, और तोहरे खिया आई त काव काव खवइबो। वो महा का हुआ बहिनी मोटकी, वो महा का है। बूढ़ा टूढ़ंचा आवत ही मिर्चा मांगे, चीनी मांगे, रोटी मांगे, हैं? नहीं त ललकी दखिनाही खिया नहीं जाती मांग लिए। हमरे ही खिया दौड़ दौड़ सभे जनी आवत ही बाटी। जानत ही कि बाटा चोटा बाटी, आ कुल जुहाए बाटी त मिल जाए मटका जीजी हियाँ चली। हे, हे मटकी भौजी, अरे हे मटकी भौजी। का भा चटकीला बहिनी? अरे बहिनी, केउ खदेरे बा तुहका? केउ खदेरे बहिनी? अरे हमार भौजी, हमें केउ नाहीं खदेरे बा, तुहे खदेरे बा भौजी, तुहे। जा चटकीला बहिनी, हम यहाँ बैठी बाटी, हमें का खदेरी पाई? वही, वही पुण्य घरा जाके देखा भौजी, जाके देखा, बुढ़ऊ तहार, तहार सबका सामान निकारी निकारी कुल बहावत है भौजी दुआरवा पे, कुल बहाए दिया त बुढ़ऊ टुढ़ऊ के। अरे रे मोरी मैया, ये बुढ़ऊ सठियाइ गए हैं, एकदम से सठियाए। हे ललका जीजी, हमरन का सामना काहे बहाइन? बहउते तो बड़की जीजी का बहउते, हाँ? हाँ रे दखिनाही, बाँटे बुते ना खत्ती में नहीं तो उधरियानी ना, हमरे से तो कभो कुछ कहबो नाहीं किहन। अरे अब का कही जीजी, देखा ले, हमरा तोहरा बैगवा परा है, मोटका जीजी का गठरिया परा है। अभी बुढ़ऊ घरे में बाटे, का जाने का हेरत है, ये रेट कुल लइहा बहाए दे हैं जीजी हो, अब का होई? का होई का दखिनाही, गोहूँ साथे घुनो पीस जाई, इन्हीं मोटका जीजी के जाती, हमहू सब बेकार भैन। ए डल्लू, ए डल्लू, हम कब लान रहा? जब मोटका का हम बियह का लान रहा, तब सीक अस रही मोटका। तब हम डल्लू लान रहा कि यही भर भर का दूध पी मोटकी और मोटाई, और सही पतरकी गए मोटाए, और वह मोटान की गए बलबलाए। यतना सेवा संगी रहा हमहू और बुढ़िया किहन मोटकी के, सीक अस रही, अब मोटाए के 14 क चाँद बनि गए है, तब बूढ़ा बुढ़ऊ का कदरे नाई है। जाओ डिब्बा, तुहू जाओ। जहाँ बूढ़ा बुढ़ऊ का कदर नाही, तहाँ मोटकी का, अब केहू का कौनो सामान न रही। ए बुढ़ऊ बुढ़ंचू, बुढ़ऊ टुढ़ऊ, तू सठियाए गया है, सठियाए, बुढ़ौती में सठियाए गया लागत बा। ए हमार सब सामान, हमार गठरी मठरी काहे का निकाल निकाल बहावत बाटे हो? मोटका ना, खाली तहरे नाय बाय, एनहु दोनों मिली के बाय। तहरे सथवा एनहु दोनों मिली बर्बाद होइ गई। अब बहाई तो बाय, अब घर में केहू के रहे ना दियब। तीनों जनी निकरो, निकरो जाओ। वही आबादी में जाके डेरा डारत जाओ। अपन गठरी मठरी अक्सा बक्सा आगा बाग लेके जाओ। काहे के जाई बुढ़ऊ? काहे के जाई? बियाह थोड़े के आन हा, भगा के नाई आन हा। हमसे तो बकवास किहू ना मटकनऊ, हमसे बकवास किहू ना, ना हमसे बुरा के होई वही नाई। तू नाई भगाए का रहा तो बुढ़िया, बुढ़िया के हम बियाह थोड़े के लान हा, तो वहू घरा मा हुअत बा, जानियो। सबसे पहले घरा बुढ़िया के हुए, तो घर और खेत बुढ़िया के हुए, समझ में आए? ए बुढ़ऊ टुढ़ऊ, तू ना खेत केहू के दे पइबो, ना घर केहू के दे पइबो। तू सोझे ना मनबा, हम जाइत बा, हम जाइत बा, पंचायत बलाए के लाइत है, प्रधान का बलाए के लाइब, और गाँव जवार के पंचन का बलाए के लाइब। तू काहे ना देबो और कैसे ना देबो हिस्सा? हे ललका जिज्जी, मजे मजे बहुत गरहान जात बा, बहुत गरहान जात बा ई झगड़ा कल्ला। हमार तो डर के मारे लल्लर कांपत बा जिज्जी। अरे दखिनाही, अब का बताई, नीक से करा खावा जात रहा, बाकी मोटकी जिज्जी न जानी केकरे से खाए समझाए मा आई गे बा दादा, मतिया मार गे मोटकी जिज्जी आके। हमरे सब कब्बो न जानेन रे दखिनाही, कब्बो न सोचेन कि हमरे सब बांटा जाई। ये मोटकी जिज्जी अगुइया कढ़ाई दिहिस दादा। जवन कहत हू ललका जिज्जी कि केहू सिखाए समझाए, मोटका जिज्जी का इतना बड़ा खोपड़ाई बा, तो उनके खुदै सोच समझे जिज्जी, केहू के समझाए में का समझिहैं। हे भगवान, कौनो मेर का अपन जादुई शक्तिया चलाए दियो। बहुत डर लागत बा झगड़ा करला से हमरे तो। अरे दादा, मोटका जिज्जी से लड़े के रहा तो लड़ लेत रहन। अब बूढ़ा, बूढ़ा, पूरा घर भर लड़ाई पर उतारू बाटे है, कुछ समझ में नहीं आवत बा, हे भगवान। तब बुढ़ऊ तू सोझा ना देबो, सोझा हिस्सा हसिया ना देबो घर में खेते में, आय? उहै बतिया एक दाईं कहुआए ले हमसे, और चाहे आठ दाईं कहुआए ले, घर हुआ बूढ़ा का, और खेत हुआ बिटिया का हमरे। खड़ी रहो, खड़ी रहो, तोहरे सब आइत बा, हम बताइत बा। अरे मोरे मैया, बुढ़ऊ तो लाठी ले आए दादा। हे ललका जिज्जी, भाग लियो, ऐसे भाग लियो, नहीं हमरन का पिठिया लाल हो जाए जिज्जी हो। हे दखिनाही, डरा तो हमरे लागत बा, बाकी का करा जाई? हे शांत खड़ी रह, खड़ी रह। अपने लोग के अगवा जिज्जी ही, मोटका जिज्जी। लठिया परी तो पहिले नहीं को परा परी। ए बुढ़ऊ टुढ़ऊ, ई लाठी लेके आहे, लाठी लेके हमें डरुआवा ना। जहिया तोहार लाठी उठ जाई ना, तहिया हम गौवा भर मनइन का ही मोहरा तोहरा इकट्ठा कइ दियब। और तोहार सब थू थू कही, थू थू। मटकना, हम केहू के ऊपर काहे लाठी उठावे जाई? अरे शरम करो शरम, जब बाती से नाई मरत है, तेका लाठी मारे कौनो फायदा नाई है। हम ही निशान लगान है। एक समय रहा, लक्ष्मण जी रेखा खींचे रहे, लक्ष्मण रेखा। अब ई लाठी लगाए का हम गजोधर होई, ई गजोधर रेखा खींचे है, गजोधर रेखा। ई रेखा नाघे का केउ कोशिश न किहो, हाँ, कि ई रेखा नाघ के हम घर मा जाई। अब ही से जाओ वह लंग, जहाँ जाए पाओ, जहाँ जाओ। अरे मोरी मैया, ये बुढ़वा तो जैसे सीरियस होइ गए, बहुत सीरियस होइ गए। हम तो जानेन ना कि लड़ झगड़ के घरा खेतवा पाई जाब, लेकिन हमें कुछ अब शंका हुए लागे कि के जाने, हम ना पाई, कैसन बुढ़ऊ देहे तो बुढ़ऊ का माछी हिस्सा ना देहे बुढ़ऊ। जाइत बा हम पंचायत बलावे ही लागे। ए बुढ़ऊ, तू लाइन और रेखा ही खींचा करो, हम जाइत बा प्रधान बलावे, आ प्रधान बलाए के लाइब, देहे हिस्सा तो तहार माछी, आ तू के हुआ?